ए, हमरे मम्मी पापा के बारे में का कहू है? काहे ना कही, तू अइसन हइये हा, अगर बोले हो तो पढ़ौती ना। घर के काम करे के ना पड़े, तू ना कर तू अपने घर के काम। हम कहाँ करी, हम तो स्कूल में पढ़ी थी अभी। बहुत पढ़े जाती हैं। अम्मी उठबू? ए, ए। का बिटिया? अरे राम रे, नींद आई है हमरे। बनायो ना यहाँ? कुछ नहीं बनाए बिटिया, का बनाए ही, हमरे उहाई लाग गई। बैठा। पहले तू एका बतावा, आज कह रहा स्कूल में काहे आऊ ना? अरे बिटिया, ई हवा देख के हमार जाए के कतौ नहीं जीव कहत है। तो हमार पढ़ैया कहाँ गए? पढ़ैया का करी, अब हमरे कुछ समझ में ना होता, हमरे आई के नींद, हम चुप मारे पहुड़ी आई। पढ़ाई अच्छी भई बिटिया? हाँ, एक दिन हिंदी मीडियम, एक दिन इंग्लिश मीडियम करवावत रहबू, कहाँ से पढ़ाई अच्छी हुई? का हिंदी मीडियम, इंग्लिश मीडियम, हम तो कुछ ना कही ते का। कहाँ ना कहा तू, एक दिन करवावत हिंदी मीडियम में पढ़ा, एक दिन इंग्लिश मीडियम में पढ़ा। ए भगवान, तू तो बहुत परेशानी बताऊ। अब पैसों के जुगड़वा ना हो पाई, इसी बरे ना आए है कि तब ये कंपिया नहीं। हाँ, तू तो चूटी नहीं है यहाँ। भैया, भैया, हम चूटी नहीं है, हम इतना कह के तोका सब काम करत ही, देखत है या 660 रुपये गए, ड्रेस तो है खरीद के लाए। अब बतावत या चूटी नहीं, सब चीज ला लाए के देत ही। वो चुटनी हमको बना देती है, तोका सबका पैदा करे बेकार है। तो का करी, रोज पेज फाड़ फाड़ बहाई थी, कबो हिंदी मीडियम का पेज फाड़ा, कबो इंग्लिश मीडियम का। हाँ तो बिटिया ठीक है, एक दिन हिंदी मीडियम में बैठा, एक दिन इंग्लिश मीडियम में बैठा, न हिंदी मीडियम का किताब खरीदे खोए, न इंग्लिश मीडियम का खरीदे खोए, हम तो ये सोचत ही। तू ये सोचबे कर तू। सोचत ना है, सही बात आटे, खरीदे के ना होए, ना पैसे खर्चा होए। अच्छा, यानी कि तू यह कह के 10वां फेल गया, हाँ? का कह के? यह ऐसे पढ़ैया कह के। हाँ, हम ई पैसा के चक्कर में ना, एक दिन हमें बैठी, एक दिन हमें बैठी, ऐसे पैसा ना देख होत रहा, ना फीस दे, कही अबे हमार कंफर्म हो जाए, कौने क्लास में पढ़ब, तबे देब फीस। ऐसे ऐसे साल बिताए देत रहे हैं। तू जैसे पढ़े रही होबू, पढ़े रही होबू, हमका पढ़ावे का तो ढंग से पढ़ाओ, ना जिन पढ़ावा। पढ़ावत तो है, कितना ढंग से पढ़ाई हम तोका। स्कूल में रोज टीचर डांटा थी, फीस जमा करा, बुक खरीदा, इंग्लिश मीडियम का बुक खरीदा, हिंदी मीडियम का बुक खरीदा। चला, जब होए तो खरीद देबे, परेशान जिन हुआ। एक काम करा, तू हमका स्कूलवा जिन भेजा करा। स्कूलवा न जाबू? नहीं, अब तोरे साथ, तोरे तीरा हम दोपहरिया सोबे। अरे भैया, दोपहरिया सोए का मिलता? देखा तो आज नींद खुलती ना आँखी हमारे। हम तो आराम से सोबे, फिर ना जाब स्कूल। काहे के न जाबू? कौन गति होत स्कूल न गए? जानत गया नतीजा, चला दिखाई, चला उठा। ना जाबू स्कूल, काहे न जाबू? जो दिमाग नहीं काम करता है तो हाय, ना पढ़बू, ना पढ़बू, ना पढ़बू, चला। या देखा, या ये हाल होए, देख ले इनका, देखा। का अरे, तू कब से एका सब करे लागू? का करी, घरे वाले फीसे ना दे पावत रहे। अबे अगले साल तो पढ़त रहू। ले यहीं बैठ के देख ले, बैठ जा, देख ले का हाल यह है। का देखा। हाल है, तू कब से एका सब करे लागू? देखा ना, ना का करता है, बर्तन माजत है। अरे हम मतलब कि कहा था कि कब से स्कूलवा जात छोड़ दी हो? घरे वाले फीसे ना दे पावत रहे, तब बस छोड़ दी रही, ये करती नहीं। अबे पिछले साल तो जात रहू हो। हाँ, छोड़ दी नहीं। अब भाई छेड़ी ये सब चराई। नीक है भैया। हमहू तोका जिया दी, छेड़ी चरउबू? चरउबे, लेकिन तू फीसिया न दे पउबू, कहाँ से पढ़बा फिर? ऐसी अच्छा छेड़ी भैंस जियाई रहा। हाँ, ठीक है, छेड़िया भैंस जिया देते, छोड़ा एका सब करे के, हम तो रहा दिया कहत ही। ठीक है, बाद में कहू जी कि अम्मा हमका ना पढ़ाए पाई। ना कहा, जब ना पढ़ाए पाए यार, तब तो हमें करबे है ये ना। एका कहबू बेइज्जती हुई। का होए बेइज्जती, जब ये करती नहीं तो होए ना बेइज्जती। तोरे मम्मी पापा ऐसे है ये, हाँ, तू ऐसे नहीं है, हाँ। ए, हमरे मम्मी पापा के बारे में का कहू है? काहे ना कही, तू ऐसे नहीं है, हाँ, अगर बोले हो तो पढ़ौती ना। घर के काम करे के ना पड़े, तू ना कर तू अपने घर के काम। हम कहाँ करी, हम तो स्कूल में पढ़ी थी अभी। वो पढ़े जाती हैं। रहा तो बिटिया, तू चूल्हा चौका करू, छोड़ा जिन पढ़ा, हम तो कहती ये करत यहाँ, तू करा। तोका का लागत, हम ज्यादा दिन तक करबे इन्हन सब काम? 4-5 दिन तक करबे, ओकरे बाद हम सोबे। आय करबे न करबू, खाना बना के हमका न खियउबू? हाँ, मन्ना तो खिया खा तो खियाऊ हमका। ना घर बेच के पढ़ावा। तोका हम पैदा करे बेकार है, जान तू के नहीं, दिमाग खराब कर दिहे बाटू। चला, ई गदेला नवा जौन काम करती है। ए, पहले बताओ, तुसे यहाँ का करे आए हैं? इन हमको देखावे लिए आया है, जौन तू करती तुसे है। जा पहले अपने घरे काम करा, हमारे देखा बर्तन झुराई जाता है। झुराए ना। आज चला। माइया, बर्तन ना माज। चला, अब चला, आपस लिपटी यहाँ पे करबे न करबू, दूसरे के यहाँ कहत यहाँ न करब। चला। हाँ, तो ई जिन करा।